कहत ही। हाँ। रसगुल्ला वसगुल्ला नाइन का, इहे सोखे पानी देत बाटे। रसगुल्ला तोहार वहीं बाटे, अम्मी गइन बजारे, घरे ताला लगाए हैं, तो कहाँ से आओ? अबे लिए दे सब हैं यहीं तो पिए, खाया खाना, आज पूड़ी सब्जी बनी है, पनीर। हाँ, भौकाल बनवे दे। नउआ नउआ बार बनाई दे जाबे ससुरारी, अपुना क धोती कुर्ता मेहरी के साड़ी। आज भैया हम गाड़ी वाड़ी एकदम चमकाए के लेके जात ही कि एकदम लपा लपा लागई। अबे तो तैयार ना है भैया, तौने कब हमका 4 घंटा लागत है, लाली लिपस्टिक लगावत हूँ। अरे एकदम आज एकदम लपलपात है। हाँ, का करी तब वैसे चली? गाड़ी पहुँचे तो एकदम लपलपात रहा है ने। सड़ुआइन देखे कहीं वाह जीजे चमकत है गाड़िया। सड़ुआइन देखी तो है गाड़ी, वो मंगनी वाली। तोहर होत और रही। केस मंगनी के है, हमारे भाई के है, हमारा है जान ला। हाँ, तब जहाँ जाही ले चल देही। नाही, वो लेके ना जाही, हम जानते ही ना तो पूछत है, हाँ, सड़ुआइन ना। चलता है भाई, ये सही के चला, सड़ुआइन को पता हो ज्यादा नहीं गा रहा थे। सड़ुआइन जीजे पता है ही यही। आइयो हो। चला, हम 2 मिनट में तैयार हो, क्या बताई, चला। हाँ, जल्दी आवा। आवा, चला। अबहीं ना तू तैयार भया है। अरे, तो तैयार होए में समय लागत है। हाँ, समय लागत है। समझ में आए कि नहीं? हाँ, और का? जना हमरे यहाँ साड़ी पहने तो का? ससुरारी चलता है। मिठाई ली है कि नहीं? अरे, चल, बजरियो नहीं लेब कि ही लेब? का हो, तू कहाँ? जाता है ससुरारी, राखी बनवा मेहरा के लिए के। वहाँ जाबा ससुरारी। तू कहाँ जाता? हमार सड़ुआइनिया बलाए बा, हम जाती सड़ुआइनी के पेपर देवावई। अरे हमका राखी बनवा दे, सड़ुआइन पेपर बाद में देवा लिए। नाही, गाड़ी हमार है, हम जाबे, तू जाबे? अरे हम एमन तेल डवाए ही 500 के। पैसे दे देता। नाही यार, हाँ, हमार सार लखत बाटे, उ जाए कलकत्ता। नाही, अटा, अटा। हम जाए बाटे जानता पेपर देवावई, पेपर छूट जाए तब। अरे यार, एस के सोच है? ऐसे होत है। हाँ, जात है ये। अब का मोबाइल रखा था, अब लग गया। चलो साइकिल ये गए। ले ये देखत हूँ का कर। देखी हाँ वो बा। अब भाई ये क्यों ले चल दे? हाँ, सब लेके चला ही जाए, बताओ तो। बात का हो? एक कहाँ ले जाता है? जाते ले ससुरारी यार, मेहरारू लिए एक राखी बनवावे। अरे हाँ, बताओ तो, हम वापस साइकिल ना देब, हम भाई कोचिंग जात हन। नाही, हम जाबई। कैसे जाबा, बताओ तो? हाँ। अरे यार, गाड़ी वो लेके चला गए, साइकिल तू लेके जाता, हमें ना जाए कतहूँ बाटे, हम ससुरारी जाबे, मेहरारू राखी बनवा, हमार सार लखा जाए कलकत्ता जल्दी से। अरे यार, जौन तो ससुरारी में पा रहा, ओका ले जा, मेहरारू पा रहा, गाड़ी नहीं पा रहा है। ये हमें बाबू खातिर खरीद रहे हैं, बाबू हमें ए बाबू, देखा साइकिल ना देत बा। बुलाओ बाबू के, अच्छा, हम देब ना। का हो रे, तुमने झगड़ा करत है, हाँ? बाबू हमार साइकिल ले जाते ने, हम वह संझा कौन कोचिंग जाबे। तो आज तो रोते कौन कोचिंग जाबे? जाए दो के ले जाए दे। अब है पंचर के दे, बिगाड़ दे तो हम वह। चल हम बनवाए, चल जाए दो के जाए दे। ना है, हम साइकिल ना देब। हे सुना, सबसे बड़ी गलती तू है, हमका गाड़ी खरीदे। हमरे बियाह में जब हम गाड़ी लेते रहे तब कहा ना है बेटवा पैसा ले ले, पैसा ले ली है, मशीन गड़वा ली है पानी वाली, कोरई मशीन खरीद ली है, ठेला खरीद ले, पैसा खत्म कर दिए, हम कितना जाई? अरे तो पगला खरीद ले तो कुछ काम होत बा कि ना? ओसी गोरू चुआ आराम से बलात बा, कोयर खात है ना खात है, सगड़ी सामान उमान ढोवाई जात है कि ना? चले जात, जात, तो आज कहाँ कोचिंग जाबे? चल, चल तो के जनुए। लेकिन जल्दी से लेके आए, हमार बिगाड़ा जिन कुछ। पंचर हो तो हम बनवा देब, चल, चल। हाँ। चल, जाओ, जाओ बच्ची, जाओ। संझा ला आइए बच्ची। हाँ, ठीक बा, आ जाओ। अरे, अच्छा कुछ बिगड़ेगा, अगर अच्छा कुछ खटखटा अरे, जाए। हम बनवा देब ना, कहाँ टेंशन लेते? चल। चला, हरिया। बैठे ही। आवा, चला। अरे, बैठाया जो बदले लिया जाबे। हाँ, बैठा। हाँ, चला। आराम से जाए। हाँ, बहुत वजन बाटू। चलता ना साइकिल ये। अरे। अरे। चला ही नहीं पावता है। पीछे बैठे वजन में ना, आगे बैठे। आगे बैठी। और का? बैठे आगे, आपके नईकी दुल्हन ना आगे बैठे थे। हाँ। आगे बैठे। हाँ, चला। ऐसे अब जिन गिराया। ना ही गिराउब ना, अरे हम तोहका इतना मानी था कि गिराउब। हाँ, बहुत माना था। हम सोचे रहे ससुरारी चलबै, जवन एकदम भौकाल टाइट कर देब, नई नई गाड़ी एकदम चमका लफड़फात गाड़ी लेके चलब। हाँ, तोहका सब देन दे ही ऐसे। तो नहीं तो साइकिल होई गई। मिठाइये ले, हाँ? मिठाइया चला हुई डेयरी वाले खिए ले लेबै, ढको पहिलवा। हाँ, भुलाए जिन। हाँ, ले लेबै। और ढको बजरिया में रखियो ले लिए। अरे रे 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 रे। ले। ए। का होई ये? फुसफुस। हम ना जाइन, हम पैदल ना चलबै। अरे हवा निकल, पंचर होइ गई। चला का उतरा। करी? उतरा। आवा हाली हाली बैठ चला। देखा हमार पैंट गिरे जाए सार। अब हम पैदल ना चलबा, हमका बैठा दिया चल। का रे हट जाइए, कै साइकिलिया लेके चलते रहे, का गिराए दी? हमरे लगे साइकिल लिया जाता है, वो पैदल, दहेज में इतना कुल ले हैं, हमका साइकिल लिया जाता है। आए तो साइकिलिया पंचर है, का मूड हो, बैठा के लेके चली अपने? इनका बैठा के लेके चली बस। उठो बाबा। ये कढ़ाइया खाए बदे बाटू, जो ना साइकिल ना उठो तोसी। चला। आवा, पहुँच गए। पहुँच गया। हाँ। पहुँच गया नैहरे। तो क्यों दिखाता ही नहीं आईने? ये यहाँ घंटी लगा दो। अरे जीजा, ये तू आ गया? हाँ, आज गए। दीदू है ना? सारे अपने दीदी ना चिन्हता है, देख। चिन्ह गए, चिन्ह गए। हाँ। आओ भाई, बाटा भले? हाँ, हम तो बाटी भले। कहाँ वहाँ बैठता है? हाँ। चला गोरुआरे। अरे ससुरारी आई है, अगवारे बैठे, पछवारे, गुरुवारे, गोरुआरे। अरे गोरुआरवा पेड़ पर, ई पतरा है, ई आपके। अरे हाँ, सारे नहीं थे। चला वहीं बैठ जाए। चला। हाँ, चला, वहीं पेड़ खूब लगाए बाटी। चला भाई, ये साइकिल ले चली। साइकिलिया कहाँ चलबा? सारे अपन बहन लेके भाग जाते हैं, चला। कैसे एकदम टाइट भा है इसे कह के। अरे तो ससुराल जाते हैं, रुआब न बनाओ। ससुराल जाते हैं, रुआब बनाए। साइकिल लेके, वो पंचर साइकिल लेके। गाड़ी हो तब रे, चला पहले। टाइट हो रुआब बनाए। हाँ, चला। ससुराल में बेइज्जती नहीं। हाँ, बेइज्जती नहीं। लागत तोहार महाभारत हाथ रहा, तब इतना झगड़ा भरा। बहुत बड़ा झगड़ाड़ू है तू। चला। चुप सारे, नहीं ते भाइयों बहनी दोनों ऐसे ही हैं। हाँ, चला। हाँ। अपना ना देखता है। ससुरारी आई है तो रच के। चल इसे। कहा था ही? हाँ। रखी के बनाई भैंसी पबू का? अपने बहनी खाली 500 रुपये दे के भेज देता है, भैंस दे रहा। अरे तो हमरे बहनी के लगाओ, तू लगाओ, हम तो जो ना इकलौता जीजा ही। सही है। हाँ, ये बहुत अच्छा लोकेशन बा। वाह, क्या स्थान है, बैठने लायक बहुत बढ़िया है। बैठता ना तो लोकेशन देखता है। का सारे, ई का के है? जीजा तू वहाँ मजाक कैसे करी? करे सारे, ये मजाक करते जीजे के साथे। जीजे का अगर कुछ अगवार पछवार टूट जाए तब का होए? टूटे वाली चीज ना होई, गुल गुल रहत है। सारे नहीं ते हमरे हियाँ उबे ना, तो का हम नाली में ढकेलब। तब बताओ, कहते गुल गुल होत है कि नहीं आई? माटी लग गया। और अब माइनस कर दिए सारे। ई औरा में लिखा होत है, रोला होत है, बोला हो सहू ना तोहरे। तो का पता, हम अमेरिका से आई, ऐसे में ट्रेंडिंग चल बा, रोला की जगह औरा कही जात है, पागल सारे। दीदी आई बैठ, का खड़ी है, बैठ, बैठ, हम आए पानी लेके। हम पानी लेके आइए। अरे हरामजादा, हमरे घर आ, मुड़वरिया के बैठत रहो, यूं बैठत रहो, चल गोलवाड़ी के बैठ। अरे तो का दिखाओ, मैं भावा। हाँ, तो का ससुरारी में बाटी रच के की? हाँ। हैं, आइयो करे। ला दीदी पानी पिए। पहले अपने जीजे दे पिए। बे हम पी ला जीजे पानी पिए। धरा। अच्छा दा। कहा तही? हाँ। रसगुल्ला वसगुल्ला नान का, ये सोखे पानी देत बाटे। रसगुल्ला तोहार मुँह बाटे। अम्मी गए हैं बाजारे, घर ताला लगाए हैं, तो कहाँ से आओ? अबे लिए दे सब हैं यहीं तो पिए। खाया खाना आज पूरी सब्जी बनी है, पनीर। हाँ, भौकाल बना दे। कहाँ देखात बा, होतिन तौतिन ने? का जीजा, हरदम काहे लड़त रहा था दीदी से हमरे? कौन दिन ड्रमे वरमे भरावा बने, तब ना आओ बचाए हम। पानी दे सारे। पानी दे सारे करता है। हाँ, सारे एक ढोका मीठा ना है तोहरे जुगान, आ ये बड़का भौकाल मारे। अरे हाँ, मम्मी के बजाए। जैसे तू सारे हमारे इज्जत कर ससुरारी में, वैसे तोहरे बहनी ससुरारी में हम इज्जत करी। ढेर जिन बा बहन है तो खींच देबे। नैहरे में बाटा हमारे इज्जत करता है, बता दे। करे तहूँ पाए है भाइयों, कितनी शेर भाई यही। का शेर भाई? चलो तोहीं घरे बताई थी। हाँ, वो तो ओकर तो से जीतिन लेते।